का बताई, बड़ी ठंडी के महीना बाटइ है। अयोध्या में बहुत बड़ा पर्व लाग बाटइ, भव्य उद्घाटन के समारोह बाटइ है, भगवान के पूजा परतंगा अयोध्या में बहुत चलत बाटइ। आज पनरहियन खाए पिए भ बाटइ, सोचत ही कि अयोध्या चली, उहीं पेट भरे। इहै सोचत विचारत ही कुल अपन सेतुआ पिसान कुल लइ लेहे बाटइ, चलत ही अयोध्या देखब। अयोध्या में सुनत ही बड़ा कुल पंडित उंडित बड़ा कुल जुटा बाटें, दान पुण्य बहुत होत बाटइ है। अउ उहीं एकाक महीना अपन बीते उते, अपन खाब नहाब। अब हमार नाव घोटारन अहइ है, घोटारन महाराज। हम घोटारन महाराज पंडित ही है। चलत ही अयोध्या में, चलत ही। गाड़ी मोटर त ना देखात बाटे, एक मोटर है ये बोलेरो के निया देखात बाटइ है। अब यह चलत ही है, अब यही पे लादब, यही पे बैठब। अगर रास्ते में कोई भैया बाबू मिल जाए तो उहू के बैठाइ लेब। अउ चलत ही देखब भैया, यह एक हमार गाड़ी देखात बाटे, यही पे हम सामान वामान चलत ही कुल लादब, यही से चलब अयोध्या धीरे धीरे। 2-4-5 दिन में पहुँचब, 10 दिन में हो, धीरे धीरे सेतुआ फेतुआ अपन भुजावत खात, सेतुआ फेतुआ भुजावत खात पहुँचब। चला भैया, सामान लादी। अरे राम, अरे हमार रेड़ा गाड़ी हो, लेके चला अयोध्या में पहुँचावा हमार रेड़ा गाड़ी। यही हम आपन हिम टांगे रही, ना तो कौनो पीछे सुता के लेके भागी ही, होइ जाए काम तमाम। चला भैया। अरे राम हो। अरे राम हो। 25 किलोमीटर एक दिन में तय करी थे। अरे राम। कितना दूर अयोध्या बा राम? अरे भैया घोटारन, कहाँ जाते हैं? अरे भैया चोटारन, जय सिया राम। जय सिया राम, कहाँ जाते हैं? अरे चलत ही है अयोध्या में, सुने हैं बहुत भव्य उद्घाटन समारोह बाटे है। 22 तारीख की। अब भोजन ओजन भैया चोटारन खूब मिले। आज पनरहियन खाए भ बाटइ है। तब? अब यही सोच के चल देहे बाटी है, अपन बोरिया बिस्तरा कुल धई धुई लेहे यही है। और तोहूँ चला चलता चोटारन भैया, तोहूँ आज महीने के नहाए खाए नाई बाटे है। हाँ, चले दुनू जने ओहरे काम बने। हाँ, अब वो हम लखे बाटी है। कम से कम चलता भैया, साथ होइ जा दुनू जने के। कम से कम पेटवा चले। अयोध्या में भगवान के हमारी यहाँ मूर्ति स्थापना है। हाँ, 22 तारीख। एक महीना भोजन मिले। तब चली। का करबा, हम तोहे जब यही करे, मांग खाए के का करबा? आवा, एक काम करा। हाँ। हम 25 किलोमीटर नौपड़वा से चला बाटी, यहाँ तक पहुँचा यही है। हाँ। अब हर ये तू लेके चला भवा चोटारन। तब यही कुल धई ले चली। हाँ, तू धई लेता ही, बैठ ले चलता ही है। हाँ, बैठे। धीरे धीरे लेके चला भवा चोटारन। हाँ। कम से कम फैया उइया बाद डकावा बाराबंकी, लखनऊ उखनऊ। एकरे बाद अम्बाला से हम जवन है फिर हम तब चलाओ अम्बाला का आगे से। हाँ। हाँ, भाई बैठे दिए भैया चोटारन। बैठ जा, हम चले। हाँ, आराम आराम चला भैया। अरे राम हो, ए भैया, चोटारन हो। हाँ। कतौ हाउ है दुकान एक देखात बाटे है। अरे। तई उहीं ले चलता के देखात बारे पानी पी ले, धीरे धीरे चला भैया। चला धीरे धीरे चला। हाँ, चला धीरे धीरे। अब रुका है, ये तनिक छोड़ा, यहीं तार कौनो बझा रहा। हाँ, तब हाँ, रछे आगे चला, देखा वही दुकानी के लगा रोका भैया। अरे राम हो, हे अयोध्या महाराज, कितना दूर बाटा अयोध्या, कितना जल्दी पहुँची, 3 दिन खाए भ बाटइ। अरे रुका भैया, तई चोटारन, कौनो दुकान बार आज पानी सानी पी लिहा जाए भैया, तई रोका। अरे रोका, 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 रोक। हे भैया, चोटारन हो। हाँ। कहाँ, कौने भी शहर पहुँचा बाटी हम सब है? हमसे? हाँ, लखनऊ डाका ही। लखनऊ से ज्यादा आगे आइ गए हैं। लखनऊ ज्यादा आगे है। एक काम करा, चला यहीं तई हाव है, कौनो दुकान देखात बा, केहू बैठी है सेठाइन उठाइन। चला वहीं तई सेतुआ सानी भैया। उहे खाई, उहे खाई, उहे खाई, उहे तो फिर गाड़ी खोले। हाँ। हाँ भैया चोटारन। अच्छा, उहे लखनऊ पहुँच हाँ, उहे लखनऊ पहुँच जाए और भगवान के दर्शन वहीं कै लिहा जाए। हे भैया, पूड़ी तरकारी खूब रजवा मिले। हाँ, बढ़िया, बढ़िया। अरे छोला बने। छोला मिले, पूड़ी मिले, जलेबी मिले, कुल मिले। भंडारा है नी? भंडारा है भैया। और उहर मूर्ति का स्थापना अयोध्या में बा है। रोज चले इतनी। हाँ, बारे महाराज, बारे महाराज, तोहई से एक भगवान बनाए रहा, पेट हमार चोटारन भैया के भरे एक महीना। चला भैया, तो ये दुकानिया कुछ ले ले। ए सेठाइन।